अरे, ई दहिजरा के नाती का करवइया बा दउआ? आय, पता न केतना ई आग तपाता है, जिए नाहीं देते आदमिन के। ए भौजी। का भइया? केके बिगड़ी हऊ? केके बिगड़ी भइया? आय, इहै दउआ हौ जौन दहिजरा के नाती। अंगरा मूते बा भइया जाना, रात दिन इतना तपाता है कि दिन भर तपे, रात भर इतनी गर्मी, इतनी गर्मी बा भइया कि ना लड़िका बच्चा सोइ पावे, न हम सोइ पाई। दिन भर ते हरे वहर मारी मारी फिरित है भइया। तो जा घरे, कैसन यहाँ बैठी हऊ? का घरे जाई भइया, आय, का घरे जाई? अरे जा घरे, एसी और पंखा चला के बैठा। चुप रहा भइया, एसी पंखा का तो नामै जिन ला, ऊपर फराई जाए एसी पंखा कूलर। काहे को भौजी? अरे का बताई भइया, नैहरे से हम पाए रहे एसी कूलर पंखा सब जाना। हाँ। लगाए देहन हमरे मनसेधू। हाँ। हाँ, बिगड़ा रहा त केहू जनी नाय देखानिन है। आज बनवाए के चला गएन बम्बई परदेस, कहेन कि तू रहू। हाँ। और कूलर लगाए दू, लड़कन बच्चन के लेके सोऊ ठंडे ठंडे में। तमन भइया एके हमरे बुढ़िया रंड़वा बा, दिन भर रंड़वा उहै चपकी रहत कूलरे में, पता नहीं ओकरे बुढ़ाई दइया केतना गर्मी चापे बा है, रंड़वा चपकी रहत। हम बतावे तने भइया, नई नौकली दुलहिन बलहिन, हमई एसी कूलरे में रहे के चाहे कि अपना बुढ़ाई दई रहत हईन। अरे जाए दे, त बूढ़ा हईन। अरे सब बूढ़ा उफर पर जाए, चूल्ही में लगाए दे, जरि जाए, जाना भइया। गर्मी में बतावा, हम नई नौकल मेहरारू दुलहिन बलहिन, हम आई आई जंगले झाड़ी पेड़े के नीचे भइया, आए छहात हई, अउ अपना बूढ़ा रांड़ बुढ़ाई दइया एसी कूलरे का हवा लेत हईन। आए बुढ़ऊ मर गया नहीं, जीव के लेहे का होता तऊ साथे जाना। अरे काहे इतना बमकी हो बूढ़ा के ऊपर, जाए दे। अरे भइया काहे न बमकी बतावा, आए नैहरे से हमार बाप एसी कूलर देहे रहा त हमें बिना देहे रहा कि बूढ़ा रांड़ के देहे रहा? आए बतावा। अब इतना गर्मी पड़त है, सबके मन डोलत है एसी पंखा क हवा लेबे। अरे तो बुढ़ाई अब उनकर तीर्थ यात्रा करे के समय आइ गया, जल कलश में जाए के यात्रा के समय आइ गया कि बुढ़ाई दइया एसीए कूलर क हवा लेत रही। बतावा, देखा हमारी शकल है वही, आए देखिहीं एक जने ना परदेस से वीडियो कॉल पे, तो बीसो गरियहीं, कहीं रंड़ऊ तोहे हम बनवाए के दे रहे, केथा बिना दे रहे कूलर। अरे तो चाप दन कहिया मर जाए तब। ना समाज के लाज लिहाज करी थे, डेराई थे, नहीं ते सस बूढ़न के तो चाप दे मरा जाए। आए, कुल छोड़ा भइया, ई दऊ जौन है ना, ये मरई लाया है, न गर्मी से जिए देत हैं, ठंडी में न ठंडी से जिए देत हैं, बरसात में दिन रात किच किच करके मुआवत हैं। ई दहिजरा के नाती कौनो ओरा नाहीं छोड़त जाना। ये बहुत गलत करत हैं हो। बतावा भइया, देखत है इतनी गर्मी पड़त, हमें आए के ऐसे ताले तलंगरे बतावा, पेड़े रूख हेर हेर बैठत है, और वो बूढ़ा रांड़ एसी क हवा लेत हईन, कूलरे क हवा लेत हईन। हाँ? देखते ही चुअत तोरे। हाँ, अरे का बताई भइया, हाँ, कुल दउवा करवावत जाना, वही हन, वही हन दहिजरू के नाती, चाहे बनवै चाहे बिगाड़ै, मनई का करी जाना। भगवान उन्हें बूढ़ा के लेके चला जाते हैं तो हमहू चलित गंगा नहाई लेइत जाना। गर्मी में मुँह के न होता है, कम से कम एसी कूलर के सामने हम बैठित। हाय राम, हाय राम, इतनी गर्मी, अरे बाप रे बाप, हमार लड़िका बेचारे तरसी जाथन एसी कूलर का। आय, दिन भर मूड़े आगे लगाए के बैठी रहतिन बूढ़ा। आय, अरे राम, राम, राम। जा भइया, जा, जा तू, हम चली जाबइ।